तो सारे के मलिको पकड़ ले सब मैं। हम तहनो पैसे बनावे खातिर आपन चम्मच से रसद खोदत रहे, वो पकड़ लिए। अब फरुआ से रसद खोदत बाटे, वो पकड़ लिए। अब का करी, जैसे हमारा पैसो ज्यादा बन जाए। आइडिया। अब चल, 2-3 घंटा बेहोश होइ जाब, या सारे के 1 घंटा के 100 रुपये देते बाटे, तब 3 घंटा बेहोश रहा तो 300 रुपये पाई जाब। हाँ, दिमाग मस्त बा। फिर लेके पैसे चला जाब घरे हम। रिखी राम यार, तोह का भा? ए रिखी राम, रिखी राम, हो? यार, तोह का भा यार, ए रिखी राम, हमका लागत बेहोश होइ गया, जाके हमका पानी लावे के पड़े। रिखी राम, मजदूर के बुलाए रहे, अबे तक आयन नाय। अगर आग मेड़ बांध के चला गा होते तो हमहू ट्रैक्टर बुला के जोता के पानी भर के बेरन लगवाए दीत। उनका कुल कमो लेट रहत है, जितने सबेर के बुलाओ उतने लेट आवत हैं। इस तो गर्मी बहुत परत बा, अगर ना आए ना दूसर मनई कइ लिए। का, कहाँ रह गया रहे? यार, घरे तोरे मेहरारू शादी करे। अच्छा ही बताओ मालिक, वो खेतो तो है? हाँ, ये खेतो हमारा ही है, बीचे बीच मेड़ बांधे के बा। उ सब ठीक बा, मेड़ सब बांध देब, ओकर चिंता तू जिन ले, ठीक है? पर उ बतावा, हमार दिन के दिहाड़ी कैसे देबे? हाँ, 1 घंटा के 100 रुपये रहे। 100 रुपये? हाँ। ठीक है मालिक, हम अब्बे बांध दी मेड़वा। हाँ, बांधा। कहाँ शुरू करबे? वहाँ से कि यहाँ से? वहीं शुरू करते हैं, वो बीच बीच पर। हाँ, इस बांधा बीच। ठीक है। हमारे मालिक हमका 1 घंटा के 100 रुपये देत बाटेन। अगर हम फरुआ से मेड़ बनाउब तो बहुत कम समय लागे और मेड़ हल्दी से बन जाए, और हमारे जौन पैसो आए घंटों के बहुत कम रुपये बने। वही खातिर कवन दिमाग लगाई जैसी बहुत ज्यादा समय लागे और बहुत अधिक पैसे बने। हाँ, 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 आइडिया। हाँ, वही खातिर चम्मच ला रहे, हमें पता रहा 1 घंटा के 100 रुपये मिले हमें। अब वही चम्मच से अगर हम मेड़ बनाउब तो बहुत अधिक समय लागे और बहुत ज्यादा पैसो कमाए पाउब हम। हाँ, वो दिमाग बहुत अच्छा पाए बाटी हम। चले खोदे शुरू करब। अब मेड़ बना देते ही आराम से जोताउब। रिखी राम कहे रे मेड़ बाने कि बैठ के का करत हन? जाए लगस देखी। तो रिखी राम यार, नम लड़की ले आ गया है तू? का भा मालिक? एक चम्मच से खोदते है। यार, तुम्हारे वही चम्मच हल्के दिन बाटे, जब वही चम्मच से पूरा गंगा नदी खोद डाले, तो भाई मेरे कौन बड़ी बात है? गंगा नदी नहीं कहते, महासागर खोद डाला है। ठीक ठाक काम कर, फरुआ ला खोद, समझा? तो ठीक है मालिक, जैसे कहत नहीं ऐसे काम करते, फरुआ ला खोदब। चम्मच से खोदे जुटे हैं। हम सोच दिहड़िए ज्यादा बन जाए, सही रहे। खोदा हुई से। सारे की हम सोचे रहे कि अगर हम वही चम्मचों से धीरे धीरे मेड़इये बनाउब, तो हमारे जौन पैसो है दिने के ज्यादा बन जाए, और फरुआ से बनाउब तो कम बन जाए। वही खातिर हम चम्मचे से खोदत रहे, लेकिन मालिको ससुरा हमें पकड़ लिहेस। अब का करी, चली फरुआ से खोदे के पड़े। नहीं, का करी, जैसे दिहड़ी में बनाई। हाँ, आइडिया, फरुआ से रचत फेंकब चम्मच के बराबर। तो मालिक का करी? और रिखी राम? हाँ, बोला मालिक। ई क्या करते हैं? या अबे तुहिन तो कहे मेड़ बांधे, मेड़ बांध बाटी। ए यार, चम्मच के बराबर माटी फेंक फेंक मेड़ बांधते हैं। ढंग से काम कर ले, पैसे लेते हैं। ठीक है मालिक, ढंग से काम करे चलते ही। करा ठीक से। तो सारे के मालिको पकड़ ले सब मैं। हम तहनो पैसे बनावे खातिर आपन चम्मच से रसद खोदत रहे, वो पकड़ लिहस, अब फरुआ से रसद खोदत बाटे, वो पकड़ लिहस। अब का करी, जैसे हमार पैसो ज्यादा बन जाए। आइडिया। अब चला 2-3 घंटा बेहोश होइ जाब, या सारे के 1 घंटा के 100 रुपये देते बाटे, तब 3 घंटा बेहोश रहा तो 300 रुपये पाई जाए। हाँ, दिमाग मस्त बा। फिर नहीं पैसे, चला जाब घरे हम। रिखी राम यार, तोह का भा? ए रिखी राम, रिखी राम, हो? यार, तोह का भा यार, ए रिखी राम, हमका लागत बेहोश होइ गया, जाके हमका पानी लाए के पड़े। गा का हो? हाँ, गा हो। तब लाओ सुरती बने खा ली। नहीं, नहीं, आवत बा, आवत बा। अब इनके ऊपर जल्दी से पानी डालिए, होश में आवे। रिम राम, ए रिम राम, उठा। रिम राम ना, रिखी राम। झूठे बेहोश भा रहा का? रुक बे, अबे होश में आ तब इनसे पूछी थी। रिम राम, उठ बे। उठा। ये बताओ, कस बेहोश भा रहा है? अच्छा, सब छोड़ा, पहले बताओ, हम कई घंटा बेहोश भा रहे और कई घंटा काम करे रहे? 4 घंटा बेहोश भा रहे, 1 घंटा काम करे है। 4 घंटा बेहोश, 1 घंटा काम। और को? ओकर मतलब 400, तो 500, तो मैं 500 रुपये निकाला। एके मतलब तू झूठे बेहोश भा रहा है? और का? भाग गया हियाँ ना तो मार चप्पले चप्पले। और ले अब उठा भाग। एक से एक मनई परान है, पैसे बिना झूठे बेहोश होइ गया था। ना अब तो रखें कब हो? जी ना उते ना है। बतावा, एक से एक चालाक मनई परा हन। मेड़ बान्हे के चक्कर में पैसे इतना हम बता दिए कि लालच मारे झूठे बेहोश होइ गए हैं। अरे, हमका दूसर मनई के बुलावे पड़े। चलिए, हम घरे।